रुक मादरचोद, रुक। रुक, जल्दी बोल, मादरचोद, तोरी माँ की। अरे भैया, हमरे बाबा मरिहैं यार। या, चुप ही रहा, बता देत हई। नटुआ कहाँ बा यार, ना दिखात बा। कतौ गा हो यार, मिले मिले। बाबू, गए पट्टीदार के लइका के साइकिलिया छीन ले। बहुत सही बेटवा, बहुत सही, एक नंबर काम करे यार। देख लो तार पेट्रोल काम कइगा। बहुत सही, बहुत सही। तो तुम जेरा का का? नाती के का ढनगू के हल्के में ले आ। अब हमार लागल बा दिन लौटत बा। अब पट्टीदार सारे थर्रइहैं बे नाती। तू तो सारे बेकार रहा। बार नाती, कौनो और दिक्कत होए बताया। ठीक है, पट्टीदार सारे छोड़े जिन। ये बंदूकिया से पेले। ठीक है? हाँ, कौनो दिक्कत हो बताया। ठीक है ना? नाम रोशन कर देता है काका। जौन तू करता है, इनके कैब चलाता है ना? इनके कैब हे चला जी, ना सारे बर्बाद हो गया, तो सारे पूछा में बिना बाप के रह गया तू। तू का पूछबे यार? बतावा ना, तू हमरे दम खुदे ही है, तोरे बाप सारे का हो? तोरे बाप सब जमीन जायदाद में नाती के नाम लिख दे, ठीक है? जा लिख दे यार तू। लिख देबे करब। बतावा तो हाँ। तोरे बाप का हाँ, सारे तू का जान हलाल हो गया, जान ले तू। नाती सारे हमें हाथ नहीं उठाया। देख ले, तोरे जो है, हम जवान रहो बहू। जवान तो रहबे करे, अपने बाबा के लक्षण पे गवाऊ। ठीक है? हम ही जवान रहो बताई। हाँ। देखिए है ना? कहो बताई तो कसम के हम दो जाने से मुबिया गया है। अब बाहर बनाई इन बा। इन बनावे जा चले जाके। जा। तोहार हमका जरूरत ना है, शेर हमार नाती है, ठीक है? तो ही ना डरपोकना ना है, पट्टीदार साहब थर्रइहैं के नाम से। अब देखे, जौन जहाँ ओका कहिए, कब्जा कहिए, सारे दिन दहाड़े ऐसे। बात है, नाती, एकदम ऐसे बिंदास रहे। ठीक बा। खुश रहा, खुश रहा, जा, खूब नाम रोशन कर ढांगू के, जा।